अरे चाह पी ले मंझली, फिर अपन पीस पास लिहे सो। अरे पीस लई बड़कई जिज्जी, नहीं तो अबहिन बुढ़ंचा होती हुई, चर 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 लगइहैं। उनका चाही नून चटनी। कहिस का बुढ़िया? और काहे, सब्जी तो बनाएन। अरे सब्जी तो बनाए हो बड़कई जिज्जी, मुदा कहिस कि थोड़ी जौन है चटनियो पीस लियो। ई बुढ़ंचा के तऊ नखरा आवा कर दे। सब्जी बनाओ तो बहिनो चटनी इनका दियो। रोज चटना चाही, चटना सी रहती। अबे छोटका आई नहीं गोबर पाथी के। का जानी सुबेरे के निखनी हमें उनके गोबरे नहीं पाथी गवा। हाँ, गोबर पाथे में किंचो ध्यान नहीं लागत। आ सुबेरे से तुम का करे मंझले जीजी, तुम अपना के गिनाओ ना कि तुम कौन काम करे हो। अच्छा, तो पीछे ठाड़ी सुनतुए रहे हो काय? मतलब हमार देवरानी जेठानी कुछ बतलाई तो तुम चोरी छुप के हमार पंचन के बातें सुनतू, दीवार लगतू, परदी लगतू, परदी। अरे शुरू होई गए इनके दूनन का करकराउआ। परदी वर्दी नहीं लागिन मंझले जीजी, अना हमका तना शौक है परदी लागे का। हम तो आई तरह तो बतलातू रहे तो सुनी गए ना। सुबेरे से परी हन, तीन तीन रोज का गोबर लाग, वही सैतत सैतत, पाथत पाथत, वही सानत सानत हमार दिमाग खराब होइगा। आ कऊ का कऊ पथावा नहीं आवा, आ हियाँ चल रही चाह मट्ठी। अरे तो तुमहू चाह मट्ठी ठूस लिया ना, तुमका का मना करत है? अरे चुपारा है तो इतनी की करगा करगा लगाया है। आ तुम तो बड़कई जिज्जी बोलियो ना, हाँ। बस तुमका का, बस चाह बना लियो, खा लियो, घर मा बस खुर खार कर लियो इधर उधर, बस। बाकी बड़े बड़े काम हमका निपाटी देतू, लियो छोटका करो जाए, कंडा पाथो जाए। मने खाना बनाम किंचा मेहनत नहीं लागत काय? बड़कई जिज्जी, खाना बनाम किंचा मेहनत नहीं लागत। वही तो बढ़िया चूल्हे में लकड़ी जलाए रही, तापी रही, अब वही तो गरम गरम चाह पी रही। हम हुआँ गोबर पाथी ठंडे ठंडे पानी से, हम जड़ा जाई, अंगुली ऐंठी जाती हमारी अंगुली। एक रोज पाथी के देखा गोबर कंडा, करके देखा तो पता चले। गर्मी गर्मी में खरतू मगर ठंडी में हमहिन का भेज देतू, जा पाथा जाए। शरम तो ना आवत है बड़कई दीदी, शरम तो ना आवत है। बड़ी बड़ी जनी घर में बैठी आ छोटी छोटी जनी बाहर का काम करे। जबकि सबके घर में हम देखी कि जौन सबसे छोटी बहुरिया रहत वो घर का काम करत, और जौन बड़ी बहुरिया रहती वो बाहर का काम करती। मगर तुम पंचे काहे करी हो भाई? तुम पंचे काहे कर? छोटका ही है करे खातिन बाहर का काम। घर में बैठ बैठ के चाह ठूसो, मट्ठी ठूसो, पकौड़ी ठूसो, खाना ठूसो, वहाँ बड़का छोटका कर रही। का आवे, का आवे, दिमाग वाग नहीं का? बाहर तक का सब करकरौआ सुनाई पड़ रहा। का है ये, मैनन का समझाओ ना, गुगुट्टा है पई है, यही करकरौआ ना दे, यही कर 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 मचाए, हम पंचे तो कुछ बोलता नहीं ना। तुम गुगुट्टा है, ज्यादा ना बोला करो। नहीं तो का कर लिया, का कर लिया बुढ़ंचो? ज्यादा ना बोला करी, का कर लिया? करी तो कही थे। लोले लाल की नानी, अबहिन फोन कर दिया, तुम्हारे बाप का यहाँ लई जाए हैं। ऐसी हमका ना चाहिए, करकटही। मने हम करकटही, तुम पंचे ज्यादा अच्छी हो। जब दू दू जन का घर भीतरे बैठाया, वही चाह बना के पी रही। अब लिया सिलबट्टा मुहिया 1 घंटा से बैठी, आ मुँह ठंडे ठंडे पानी से 2 घंटा से हुआँ गोबर पाथे में जुटी हन। आ हुआँ ना कहू पथावे आवा ना कुछु। वतनी दिया से बनाई कि दुई जनी में एक्का जनी तो देखाए। तीन तीन चार चार दिन के गोबर लाग हुआँ। आ कहू कंडा पथावे तक का हुआँ हाथ नहीं लगावे आवा। आ हुआँ आएन तो देखे ना, ऊपर से हमार बुराई बतलाती, बतौती कि का जनी कतनी बियार लागत है गोबर पाथे में। जुल्फइवा, काहे नहीं गवे गोबर पथावे, काहे नहीं गए तो? काहे हियाँ का काम नहीं करीत का? तो गोबर पथावा जाई। बड़कई जीजी रोटी बनाइन, हम पूरा दुआर लीपेन, घर लीपेन। अब देखा तुमका खातिन चटनासी रहे तो चटनी पीसित। का हम नहीं करीत का? तुम गोबर पथावे जाई। सुन लियो? घुघुट्टा हो, तुम हमका ज्यादा अकल न बताओ। जहाँ खड़ी चुप्पे खड़ी रहो, नहीं पीछा मरबे एक ठे उल्टी जाई हो। हाँ? मार के दिखाओ ना मंझली जीजी, मार के दिखाओ, तुम्हारे पीछे हम खड़ी हैं। ये कुला तो मरबे ना, जाके अपने मइके में गिरी हो जाए। अब देख लिया, देख लिया बुढ़ंचो, देख लिया कभी जबान चलाउती छोटका, अब कुछ ना बोली हो। तो छोटकी, तीन तमीज से बोल, तो जेठानी आए। नहीं तो का तमीज से बोली, का तमीज से बोली? तमीज से बोली तब इन्हें हमका उल्लू बनावा जात पूरे घर में। का उल्लू बनावा जात तोहिका? का उल्लू बनावा जात है? बाँटि बराक काम करतू तीनों जनी, तीनों मिली, तो बाँटि बराक करतो रहियो, अउ का चाही तुमका? ए खातिर हम कबो बोली तो नहीं ना कि अपन तुम तीनों जने आपस में यहाँ बाँटि लेतू कि हमका या करे, कोनी का वा करे, कोनी का वा करे। तो मैं का हम बोली? हमका तो रोटी दाना मिलत चाहे, का करेगा? नहीं, नहीं, अब तुम हमका बाँटि के बताओ, कौन काम करे, वह काम अब कौ करी, कौ दूसर दूसर काम ना करी। एक बार बता दियो बाँटि बाँटि के, नापी नापी के, किनका यह काम करे, किनका यह काम करे, किनका यह काम करे, वह काम सब कौ करी। नापी नापी के कौन काम बतावा जात हुए? काहे नहीं नापी नापी के बतावा जात है? कहू काम ज्यादा हुए, कहू काम कम हुए, कहू काम ठंडा पानी से हुए, कहू काम गरम गरम वाला हुए, तो नापी नाप के बताओ ना। एक जने ठंडा ठंडा काम करे, एक जने गरम वाला काम करे, तापे बढ़िया बैठ के। घुघुट्टा हो तुम हमहिन का सुनाई रहे, हम जानित है। अच्छा तो ठीक है, यह बात है तो एक दिन रोटी बड़का बनइहैं, एक दिन मंझला बनइहैं, एक दिन छोटका बनइहैं, एक दिन गोबर मंझला पथिहैं, एक दिन छोटका पथिहैं, एक दिन बड़का पथिहैं। ठीक है, एक दिन बर्तन तीनों जनी एक एक दिन मजिहैं, ये तना तीनों जन का काम बटी। नहीं, हमका तो नहीं मंजूर, हम तो भाई रोटी बनउबे और कुछ ना करबे। काहे का नहीं मंजूर जिज्जी, काहे का नहीं मंजूर? जनतू के रोटी दाना बनान सुकून से बढ़िया बैठी रहबे चूल्हे लगे, बढ़िया तपबे। खाना बनावे में कम मेहनत नहीं लागत घुघुट्टा हो, तुम्हार खाना बनावा हमका नीक नहीं लागत। ये काहे नहीं कहतू कि हमका चूल्हे पर से उठ के कहूँ जाए का ना कहे, यही पर बैठन नीक लागत है। आ घुघुट्टा हमसे ज्यादा जबान न लड़ाओ, हमका चूल्हन वाला काम करे के बस। गर्मी में हम गोबर पाथ लियाबे और बाहर का काम कर लियाबे। देखे बहिनी, देखे कतनी चालू है। वैसे के मुँह करे का बतला, तू हमसे बतलाओ ना। आई मटकनो, जब हम कहे ना वह फैसला होई। एक एक दिन सब जनी रोटी दाना बनाओ, एक एक दिन सब जनी बाहर का काम करो, हिस्सा बांटे लगाए के। ठीक अम्मा, जस कहा तू वैसे अब करबे। तुमका घुघुट्टा हम बाद में देख लियाबे। या बहिनी छुट्टी पाए रहन बढ़िया, है नहीं ता चूल्हे पर से बैठी जात उठे का मन नहीं करत है। यही ठी बढ़िया गरम गरम चाह पिया और यही ठी पकौड़ी छान छान के खाओ, यही ठी तापो, उठे का मन नहीं करत है। मगर का जानी घुघुट्टा ही कस हिस्सा बंटवारा लगाए दिहिस काम में है। बहिनी हमहू कम नहीं ना, काहे ना हिस्सा बांट लगवाई? हैं, नहीं ता गोबर पाथे पाथे वही मुंगरी हमरी सड़ी जाती। हैं, नहीं ता कहूँ का जाओ तो इनकी तो बढ़िया साफ साफ धरी रही है उंगरी, बढ़िया नीकी नीकी चमका करी है। हम वही सड़ी है उंगरी लेके जाई थे, आ जड़ावा ऊपर से करी गोबर पाथे में है। अरे या बहिनी छुट्टी पाए रहन बढ़िया, यही ठाई अपन खुर खार खुर खार लगाए रहित रहन सुबेरे उठ के, सब्जी साग काटी देत रहन, ये ठाई लेपना पोतना कर देत रहन, अब बड़काई जिज्जी खाना बना लेते रहे। मगर ये घुघुट्टा ही आई सारा नियम चेंज कर दी। हाँ, बहिनी मरिहैं तब उफरिहैं ना तीनों जनी, अब पता चली दोनों जन का। बहुत हमका भेज देती, जा गोबर पाथिया। को करी बहिनी, अब कसक चाह पीबे चूल्हे में बैठ के। हाँ बहिनी, जौन मजा चूल्हे के पास चाह पिए के बैठ के है, सुबेरे उठो, नहा लियो बढ़िया, चूल्हे के पास बैठ जाओ, वह मजा भाई, बाद में गोबर करकट करके आओ चाह पियो, वह मजा नहीं रह जाता है। ठंडी में चूल्हे के पास बैठ के चाह पिए मजा आवत है। लोले लाल की नानी, अब तक खुश हो? हाँ, अब खुश है ना। ये भी तो सबका बांटी बराए काम करी, हम अकेले ना गोबर कंडा करबाए। तब ठीक है, जब अगर घर का बंटवारा कामे धंधा के होई रहा, तो अपने अपने मनसवना का बंटवारा कर लियो। जतना हमरे झिनकुआ के बप्पा कुल खेते में यहाँ सब करत ही, वतना अपने अपने मनसवना से करवाओ। अब मनसवा कहाँ से बोला लई? अब मनसवा तो बैठी वहाँ बम्बई में, यहाँ उनका कसक बोलाई लई? खर्चा पानी नहीं दिया थे घर में। हाँ बड़कई जिज्जी, यह तो बात बोलियो ना भाई। अगर झिनकुआ के बप्पा बड़काऊ अगर खेती पाती में काम करे तो हमरे पंचन के मनसवा जौन है बाहर कमाए के खर्चा भी आ जाती। नहीं तो उन्हन का बोलाओ, वो खेती पाती में काम करावे। हलवाई की बिटिया, अगर सब मनसवा घर में बैठी हैं तो घर का खर्चा कसक चली? दिमाग वाक है कि तुम्हारे के सब दिमाग खाए गई हो चाह के साथे, कुल घोरी के पी गई हो? नहीं तो का करी, जौनी तना मेहरियन में हिस्सा लगौती वही तना मनइन में हिस्सा लगवावे ना। हमार झिनकुआ बप्पा सब खेती करावत है, सब कुछ कुल काम खेती के वह करवावत है अकेले। आ इनके मनसवा जब जब आवत है बैठ के खाए खाए चले जात, आ इनके लड़का बच्चा खात। तो बड़काई जिज्जी एक बात बताओ, हमार पंचन के मनसवा खाए खाए चले जात, तो हमार पंचन के मनसवा जब खर्चा पानी कुल भेजवावत तो तुम तो बैठ बैठ खात हो आराम से, हलवाई की तरह हो जातू फिर खाए खाए।